या दीदी, हमें तो मालूम नाई रहा कि भौजैया खबवा बा छोड़ के कहूँ गायब बाटी। जब पहिले पता होत त चार थरिया लौतन, आ खाब निकारी लेतन निकारी, आ हमहू तहू आ लड़िका खाई लेतन अगाही अगाही। ए हमार राम, ई तो हमन के लोटरी लग गई, लोटरी। आज ताजा ताजा खाना खाबे, आ उहो बिना भौजाइन के परवसे खाबे, हाँ, अपने हाथे निकारी के खाबे। बहुत खुश बाटेन आज, आज बहुत खुश बाटेन। अइसन लागत है कि जिंदगी भर का इच्छा आज पूरा होइ गई, पूरा। भौजैया खनवा छुए नाई देती, कहत ही, "अबे तोहरे लोग घुइया के रख देबू," आ किनारे से अपना परवस कइ देती अपना। लेकिन ई आज मौका मिला बाटे खुद से परवस के खाई के, खुद से। लेकिन यह थरिया वरिया त बाटे ही नाई, कैसे परवसा जाई रे? ए बसंतिया, कैसे परवसा जाई? त टेंशन काहे लिए थे, हे दीदी, टेंशन काहे लिए थे? थरिया वरिया त टेंशन ना ले, हम लइके आए बाटन अपने संघरिये, ई ले। अरे वाह रे बसंतिया, ते त बड़ी चालाक है, बड़ी चालाक। चल, चल, परुवस खबवा खावा जाए अगाही अगाही। माई दादा केहू का ना चिंता टेंशन लिया जावा जाए, बस आपन काम बनता, अब भाड़ में जाए जनता, हाँ नहीं ता। हमको किसी का डर नहीं, डर नहीं, हाँ बिल्कुल नहीं। चाहे हो भौजाई, आई जाए हमर माई, केहू से न डराबे, करबे अपन मनमानी। मनमानी करेंगे आज, ना झुके रहेंगे आज। हाँ, मनमानी करेंगे आज, ना झुके रहेंगे आज। आह, केतना नीक महकत बाटै। कुछो कह दीदी, हमरे केतना देखे जरी जाई भौजैयन के, भौजैया हमन के केतना देखे जा रहे हैं, लेकिन खाना त एक नंबर बनावत हई। खाना में कौनो कसूर नहीं छोड़त ही, कौनो कसूर। हाँ, यह बात से त हमहू राजी बाटेन। खाना त एक नंबर बनावत हई, होटले खाना फेल किहे रहत ही, होटले का। एतना नीक खाना बनावत ही अनहरे। चल, चल दीदी, अब बनावे चाहे जौन मन तुमन करे, हाली हाली परुवस खाना, हाली हाली परुवस। हाँ, नहीं जानत नहीं है, आई जइहो अनहरिया त बहुत दुविधा होई जाई हमनी के लिए। का रे बसंतिया, कैसे परुवसी रे? न करछुल बाटे, न पलटा बाटे, हथवा से त निकार नहीं सकित बाटे, नहीं त अब खानवा का सत्यानाश होई जाई, सत्यानाश। आ जा रे जाई दीदी, जब पेट भरे का देखे के बाटे ना, त या त हथवे देख ले, आ त फिर करछुलिया देख ले, पेटवा ना भरे के हुए, नीक नीक खाना आज ना खाए के हुए, तब चली जा, चली, हम त हथवे से निकारे लिया बाय। लेकिन अब भौजैया जे जान पइहें त जानत है ना, हमनी के फांसी पर लटकइहें, फांसी पे। आ जा रे जा, जान पइहें तब बता। चल, तोका ना खाए के हुए, त यहाँ से फुटले, फुटले यहाँ से जल्दी जा। हाँ, लेकिन हमें खाए का बाटे, चाहे जैसे हमें आज खाए का बाटे। आज ताजा ताजा खाना खाबे, आ केहू से ना डराबे। हाँ, नहीं तो। अरे रुकी जा, रुकी जा, हथवा ना लगाए, ना लगाए हथवा। मनिया भतार काटऊ, का चाहत ही? का चाहत ही? अपने अपने संगरी संगरी हमरो, हमहू का बलि का बकरा बनावे चाहत ही? आग लागे, तू केतनी डरपक्कन बाटिउ, अपने संगरी संगरी हमहू डराए धमकाए हमेशा रहत बाटिउ। नहीं तो खाए पिए के बाटे तो काहे ना उठ के यहाँ से चली जाती? डोली जा यहाँ से, डोली जाओ। हाँ, नहीं तो। लेकिन हमें खाए के बाटे, हमें डिस्टर्ब ना कराओ। लेकिन बसंतिया, लेकिन वकिन कुछ नहीं। अगर खाए के हुए नीक नीक खाना ना, तो यहीं बैठी रहो। अगर ना खाए के हुए, ऐसने डराती भौजैया का, तो डोली जा यहाँ से, डोली जाओ। हाँ, तोहर जरूरत नहीं बाटे यहाँ है। ठीक बाटे, ठीक है। परुवस खाना, परुवस हाली हाली खाई लिया जावा जाए, ऐसे डोल जावा जाए, परुवस। ऐसे शांति से बैठी रहा तो काहे काम बिगड़ाए? पता नहीं कहाँ कुल मगन रहत है, तनी भर नहीं जाती कि खेतवा देखी आई खेतवा, अलुआ खेतवा नहीं देखा जाती, कुल बड़इलवे वड़ियाए हईन, राम जाने बड़इलवे वड़ियाए हईन या मनई वड़ियाए है। बस बहिनी लोग, भैया लोग, हमरे घर का मनई अन्हेरी जोते रहत हिन, दिनौ रात अन्हेरी, एतना अन्हेरी करत हईन कि अब कहे का जाई हम आप सब के। लिया, लिया, अब अन्हरा का करत ही दादा? अरे दादा, दादा, बसंतिया तो हथवे से गोहियावत ही। ए हमार दादा, अब का होई? गंगाराम, आज इनके लोग अपने मौती का दावत दिए ही, अपने मौती का। अगर आई गई मोटकी ललकी दखिनहिया, तो इनके लोगन के का हसरिया करिहैं? अरे दादा, अब कहाँ चली जाई दादा, कहाँ चली जाई? बिटिया हुए, कुछ कहियो नहीं सकित है। पतोहवतिया के दर पे ना तो पीट ढरतन पीट, लेकिन ये निकल लोग, भतार काटा लोग ना सुख चैन से रहिहैं, और ना हमें चैन से रहइ दिहैं ना। हाँ, रह दे बसंती, हमार भुखिया मरी गा मरी। चल यहाँ से भाग जावा जाए। चल, जा रे, जा रे दीदी, पेटवा नहीं भरे के बाटे। अगर पेटवा ना भरे के हुई ना, तो चल भाग जावा जाए, चल। लेकिन भूख बड़ा जोर लाग बाटे। उहे तो कहित बाटे तुहू हयू। हाँ, झूठा डरात हई। चुपाई मार के बैठी रहा, बैठी, हम निकाल के दीत बाटे परवसी के, खावा जाए, पेट भर जावा जाए, से भाग भाग जावा जाई। हाँ, छोड़ छाड़ के, ताकि मोटकी ललकी दखिनहिया आवे, तो कहे कुकुर जुठा रहे खनवा, कुकुर। सही कहत बाटे, वैसे जानी जाइए तो का हमन के बिगाड़ लीहैं, बार पाका कइ दीहैं का। चल काम करे अपन, निकाल परवस खनवा, परवस खावा जाए, पहले पेट पूजा, फिर काम दूजा। अरे हमार बच्चा लोग, कम से कम अपने आन मानी के ना, तोहरे लोग डरा तो हमरे आन मानी सानी के डरा तनिक भर, इज्जत रख लिया हमारी इज्जत। भागी जाओ, भागी जाओ छोड़ छाड़ी के, नहीं जानत नहीं हयू, तोहरे लोगन के संगरी संगरी मोटकी हमो के बखान दी। बाजत रही कौनो जवाब नाई, तू एक नंबर बाटिउ। हाँ, उ तो हम हइया बाटेन, काहे कि ललकी हम तोर बड़की जिज्जी हुई। अरे हमार दादा हो दादा, आई गई ना रे, आई गई। अब दादा केउ नाई बचाई पाई हमरे धिया के, केउ नाई बचाए पाई। चला बड़की जीजी चला, खाना परोस दिया जावा जाए, सब खाए खाई लिया, इतना टाइम होइ गया दादा। चला नहीं कुकुर उकुर जुठार दी। कुकुर कैसे जुठार दी, दखिनाही तो यहीं रही ना, कहाँ चली गई दखिनाही? बाप रे, कान फाड़ दी कान। लेकिन देखा या बहिनी लोग, सुरसवन के कौनो भनके न परा कि मोटकी पीछे में आके ठाढ़ बाटी। आज इनके लोगन के का हसर होई, इनहू लोग न जानत होइहैं, हम तो बिल्कुल न जानित है। देखत हई जीजी, देखत हई दिन दहाड़े, दिन दहाड़े इनके लोग का करती, घरई में चोरी करती। अरे बहिनी, खबवे हुए, खाली खाटी बना बाटे खबवा, लेकिन भतार काटिन हथवा से घुहियावत हई, हथवा से करछुल पलटस निकारे होती, त काहे गलत बात रहत है। ये नहरिया हथवा से घुहियावत ही, जानत ही घरा भर वही खनवा खइहैं। राम दे जीजी, यह गेरा काटा पिछवे जाई, यकिया के यड़ा मारी, बस बहराए बहराए जाई, बटुली में मूड़ खुआस हुआस उठाए। हाँ। हजरिया जाए बहिनी लोग, भैया लोग, आज तो हमरे धिया लोगन का केउ के माने केउ ना बचाई पाई। यमराज अउता होइहैं, लिए हमरे बिटियन के यमराज। अरे दादा, अरे दादा, मौती का मुँह मा अपने से हाथ डार दिए थी भतार काटिन अपने से। अब का होई, का होई, का हसरिया इनके लोगन के होई? कहाँ गई, कहाँ गई दखिनहिया, कहाँ गई? वोका हम कह के गए रहन कि खबो अबो रखाए, हमरे अउते हयन, अउते हयन, लेकिन वो घुघटाही कहाँ गई, कहाँ गई, कहाँ गई रे, कहाँ गई? बता, बता, कहाँ गई? आवे, आवे घुघटाही, आज ओकर घुघट उघार उघार मारब, आवे जल्दी से। ए जीजी, एमा दखिनाही कौनो गलती नाई बाटे, कौनो गलती नाई बाटे दखिनाही, जतना गलतिया बाटे, ई सुरसवन के बाटे, अंधरे जन बाटिन, सुरसवे डैनी है, ये नहीं इनका हरजइयन के गलती बाटे। मोने कवन जरूरी रहत है इस खनवा निकारे के? घर में के ले आउती, करछुल पलटा, ले आउती, निकार लेती, निकार। अरे दादा हो दादा, अरे जीजी, कुकुर आई गया का? कुकुर आई गया जीजी, खबा जुठार दीस। अरे बाप हो बाप, हटा जीजी, हटा, हटा, ही लट्ठे से मारी चार लट्ठी, हटाओ। आई गई हमार माई, आई गई हो, तुम्हें हम कह रहन चौक बैठी हूँ ना, कह रहन तुमसे समझा के हम गए रहन कि आई तो बाटे हम ललकी के बोलाई के लइके, आ तुम डोली गई यहाँ से, डोली गई। का चाहती हो, का चाहती हो बड़की जीजी के? भूखे मारे चाहती हो बड़की जीजी के? आय, बताई दे दखिनाही, तू बताई दे आज, आज तू हमें मारे चाहती हो भूखे। झरिया जाए बड़की जीजी, काहे भूखे मरबू? कुकुर जुठारी सा कुकुर खनवा। हटा, हटा बड़की जीजी, हम लतियाई दीत बाटा कुकुर के। आज चार लाठी से कम नहीं मारब, दौड़ाए दौड़ाए पूरे गाँव में मारब। झरिया दखिनाही, कुकुर नहीं जुठारे बाटा, कुतुइनिए जुठारे हैं, कुतुइनिए। वही देख, देख वहरियन। राम, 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 राम। ये नरिया जुठारी है खनवा, ये नरिया। हटा जीजी, हटा, आज इनका लगन का खैर नाई। का खैर नाई करत बाटे? तारा अब हड्डी पसली तूरित बाटे। रुकी जाते, रुकी जा। तही खनवा छोड़ के गए रहे। आ इनके लगन का हम पहिले बखान, पहिले सबसे नंबर। ये कहाँ शंख बाजत है बहिनी? ले बसंतिया, तब नाई बना, तब अब बना। सही मा, सही मा तोर बात मानी के हम, सही मा तोर बात मानी के हम बर्बाद होई जाब एक दिन, बिलाई जब बिलाई। जरिया जाई दीदी, हमें का पता रहत ने हाली एनरे आई जाई है, या का त खेते कोर हम जात देखे रहन, इतने हाली कैसे आई गई? उ कुल छोड़, देख नहीं खत्म तो लठिया देखात बाटे, अब चार लाठी जा मार दिहे हमन के न त अंगे अंग बयार पकड़ी। भाग बसंतिया भाग, जनवा बचाई के भाग। कही कहे रे दीदी भाग, एक, दुई, साढ़े नंबर 3। ललकी दखिनहिया तन्हन से कही तो बाटे, यन्हने आज बचक नाई चाही, बचक नाई चाही, नहीं तोहरे लोगन के हम नाई छोड़ब। जैसन कहा हमार बड़की जीजी, आज वनी के दोनों जनी खैर नाई। नाना, नानी, मामा, मामी, अम्मा और पापा, दादा केउ भी आई जइहैं, तो उनके दोनों जनी के आज बचाए नाई पइहैं। बिटियन के साथे साथे हमरन के गरियाई ढरिहैं, अब इन्हें नाई बक्सिहैं बहिनी लोग, नाई बक्सिहैं।